का बताई, राखी बांधे के मुहूर्त खतम होए वाला बा, अबहीं तक हमार दीदी देखाई नाहीं परी। अरे बनवारी बेटवा, का दौड़ दौड़ वही वजिया ताकत हा? अरे आइ जाए बहिनी, आइ जाए अब्बे। अरे होइ सकत है सवारी वारी ना मिली होए टाइम से, यही से देर होइ गई होए वका। अरे बेटवा आइ जाए अब्बे, बहिनी आइ जाए अब्बे। अबहीं मुहूर्त थोरो खतम होइ जात बा इतना जल्दी। अरे अबहीं त भद्रा फद्रा पता नाहीं का लाग बा। सब तो यह कहत हैं कि आजो रखिया आए, बिहानो रखिया आए। हाँ बाबू, जस बात करत हा, 10 दिन रखिए सब मनइहैं। रक्षाबंधन एक दिन मनावा जात है कि 4 दिन? अरे का जानी बेटवा, सब तो यह कहत हैं। अरे वह देख बनवारी बेटवा, आइ गे तोर बहिनी, आइ गे। अरे दीदी आइ गई, आइ गई। अरे दीदी, केस अतना देर कइ दिहु आवइ मा? अरे का बताई भैया, यह मिठाई उठाई खरीदे में बहुत देर होइ गए, नाहीं त घर से तो हम बहुत समकियरन निकरी रहन। अरे कौनो बात नाहीं बिटिया, कौनो बात नाहीं, देर सबेर पहुँच तो गई घरा। अउ दीदी, अखियन तोहरे मोतियाबिंद होइ गा बा का? कि आँख वाँख खोलाए है, करिया चश्मा लगाए है? अरे तुहू भैया जस मजाक करत है, ई आँख वाँख नाहीं खोलाए है हम, ई तो चश्मा वैसे फैशन की ताईं लगाए ले है। आ दीदी, तुहू एकदम फैशन में चूरे बाटियो। अच्छा भैया बैठा, हम रखिया बांध दी पहिले, नाहीं त मुहूर्त खतम होइ जाए। हाँ हाँ दीदी, आवा रखिया बांध दिया हमरे पहिले, ओकरे बाद अब हाल चाल बाद में हुआ करे। लेकिन दीदी पहिले ई बतावा, मिठाई उठाई बढ़िया वाली लाए है कि वह चिनिया वाली खाली ले आए है? हाँ, पिछली दाएं पता ना कौन लड्डू लेके आए रही, खाए ना हमार दतवा टूट गवा। अरे भैया, अब की वाला लड्डू ना लाए है, अब की यह देखा बढ़िया बढ़िया मिठाई लेके आए है, छेना लाए है, कलाकंद लाए है, गुलाब जामुन, बर्फी। अब की लोकल सोकल मिठाई ना लाए जाने भैया, बढ़िया वीआईपी मिठाई लेके आए है। हाँ त दीदी, मिठाइया तो बहुत मस्त देखाती बा। हाँ बेटवा बैठ, खटिया बैठ, रखिया बांध दिया बहिनी। अरे गुंजन बिटिया, आइ गई रखिया बांधे। के आई ही बोलत बा? अरे बिटिया, हम आइन हुई छेदी, तोहार छेदी काका। हाँ छेदी काका, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, खुश रहा। अरे आज राखी रही तो आवन का परा छेदी काका, का करी, घरे बहुत काम रहत है। नमस्ते गुंजा दीदी, हम सुखे। अरे नमस्ते भैया सुखे, नमस्ते। अरे दीदी, नमस्ते टमस्ते बाद में किहू, पहिले हमरे रखिया बांधतियो, हाँ? हाँ हाँ, बांधत हई भैया, बांधत हई। अरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। अरे चांद तारों का सबका कहना है, 1000 में हमार बहिना है। अरे सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है। अरे अब नौटंकी ना करा तनन ज्यादा। रखिया बांध बहिनी, रखिया बांध जल्दी, नाहीं त मुहूर्त खतम होइ जाए। ला भैया, हथवा आगे करा, लावा। हाँ दीदी, लिया बांधा रखिया। लिया भैया, बांध दिहन राखी। अरे वाह, ई तो बहुत बढ़िया राखी बांधे हा दीदी। अरे तो 500 के राखी लाए है, मामूली थोड़ा बा। अच्छा छोड़ा, 500 का हुए चाहे 5000 का हुए, राखी तो राखी नहीं है। अब ला जल्दी मिठाइया खवावा, हाँ, कब्बे से हमरे मुँह में पानी आए बा। हाँ, रहि जा, लावत है मिठाइया। ई लिया, लिया खा। अरे लावा दीदी, हम अपने खाए लिया अकेले। अरे अब बनवारी बेटा आराम से खा यार, कैसे कुकरो नाय इकट्ठा एक लागे खाए लिया तहा कुल। अरे बुढ़ऊ, चाहे हम एक ठी खाई और चाहे एक्के लागे कुल खाई ली, तुमसे कौन मतलब बा? अरे पता नहीं कहाँ से चला आवत है लफंगवा ये हमरे घरा। आए सारे वही मिठाई चक्कर में न पाए, सोचे वहीं चला, अबे बनवारी खे मिठाई उठाई आइन होए, अबे मिल जाए वहीं नेपान रहा जाए तो। अरे तो हमरा ना बनवारी पाड़े बा, बनवारी पाड़े, सारे एक्को मिठाई तो सबका ना नसीब होए। गोली खाए लिए बेम्मन के एक्को चासनी न छोड़ब। मजा आइ गए। अच्छा तो अब लावा भैया नेगवा दिया हमार रखिया के बंधैया 11,1111 रुपया। का? 11,1111 रुपया? अरे राखी के बंधाई में इतना रुपया के मांगत है तुहू दीदी? अरे इतना रुपया कहाँ हमरे लगे बा? पूरा बतावत है दीदी, ऐसा ही बहुत कंगाली छाए बा। एक्को रुपया बाय नाई घरे में, जवन कुछ रहबो कीन वह चुलबुला के माई कुल झार पोंछ के लेहे चली गए। नाही, हमें नेग चाही भैया, हाँ। अरे बनवारी बेटवा, एतना दूर से राखी बांधे आए बा तोहार बहिन, तो नेक चार तो दिए इनका पड़े राजू। हाँ भैया, दिया दीदी का नेक चार दिया, जितना मांगती हैं। अरे हम तो अपने दीदी का 5551 रुपया देहे हई, ऊपर से 16,500 वाली काने क बाली देहे हई। अरे सुखाऊ, खाए ताईं तो सारे आटा ना, सारे दिए चला आहा 16,000 के काने के बाली। अरे उतने भौकाल मारा जितना चली जाए। अरे भैया दिया हमें गिफ्टवा दिया या पैसवा दिया, कुछ दिया राखी बंधाई। ए, गिफ्ट उफ्ट ना लाए है दीदी, कहाँ से देई? अरे बहिनी, तू परेशान ना हो, मजाक करत बा बनवरिया। तोरी ताईं बढ़िया वाली साड़ी लाए बा बनवरिया खरीद के बाजारे से। पैसा वैसा सब व्यवस्था करके रखे बा। अरे अम्मा, हम कहाँ लाए है साड़ी वाड़ी दीदी ताईं? तुहूँ झूठ बोलती है। पैसा वैसा कहाँ हम रखे है? अक्का पैसा वैसे ना जुहात बा बीड़ी पानी ताईं। अरे बेटवा, कलिहा हम गए रहन तोरे कमरवा में, तो देखेन एक ठे बढ़िया साड़ी वहीं रखे है अलमारिया में, आ वहीं रुपया बा। अरे कौने अलमारी में? ओ चुलबुला क माई क होई तो अम्मा, हम थोड़ो रखे है। चुलबुला क माई क हो चाहे टुलबुला क माई के, हम वहाँ लेके आवत है साड़ी और पैसा, वही दे दे बहिनी का। हाँ, रह जा बहिनी, हम लावत है तोरी ताईं। अरे मोरी मैया, का जाने कहाँ से अम्मा देख लीन साड़ी फाड़ी नहीं, पता ना चुलबुला क माई रखी के गई बा। अरे भाई, आई जाए तो हमार भद्दरा उतार दे। ले बहिनी, ले रख ले, अपने राखी के बंधाई है, ले लेते। देख बढ़िया सड़िया बा ना? हाँ अम्मा, सड़िया तो बढ़िया लागत बा। हाँ तो ले बहिनी रख ले, ई साड़ी बा, ई 10,500 रुपया बा। अरे लावा अम्मा, लावा, लावा। अरे मोरी मैया, ई 10,500 रुपया कहाँ से निखार के लाए आइन अम्मा हमारी? अरे मोरी माई, चुलबुला के माई तो कहूँ ना लुकवाए गए रही, ई वकै रुपयवा तो ना आए। हे भगवान, जब मटकी पता पाई जाए तब तो हमार कचूमर निकाल लेबा। अरे भैया, रखिया बंधवाई लिहा, अब लावा हमरे सबका कुछ दिया नेक चार। अरे दीदी, नेक चार तो देबे करिहे भैया। पिछले साल चौकीदार रहे तो 2100-2100 रुपया देहे रहे, अब तो थानेदार हो गया है, तो अब की तो कम से कम 21,000 रुपया तो देबे करिहे। अरे भैया, लावा, लावा, दिया नेक चारवा हमरे सबका दिया। अरे बहिनी, लिया नेक चार आपन रख लिया जा दुनो जनी, 20 रुपया बाई, 10-10 रुपया बांट लिया जाई। का? 10-10 रुपया? राखी के बंधाई 10-10 रुपया दिया ता भैया? अब का करी बहिनी, रुपयवा कुल उड़ी गया हरी हरी में, का रुपया बचा ना है ना हमरे लगे। अरे भैया, हवलदार से तू थानेदार बन गया, तोहार इतना बड़ा प्रमोशन होइगा, अब कहा ता तोरे लगे रुपया ना है ना को? अरे रुपया रुपया छापत होबा, पुलिस के नौकरी में कितना पैसा मिलत है सबका माथे। अरे दीदी, रुपयवा तो रहबै कीन, लेकिन का बताई है, प्रमोशन करवाए में बहुत घूस दिए के पड़ा जानियो। सब रुपयवा वहीं खर्चा होइगा, का बचा नाय। अब घूस दई के प्रमोशन करवाए ले है, अब देखा, अब रुपया छापब खूब। ओकरे बाद अगली राखी तोहरे सबका बढ़िया 21,000 दुइनो जनिक दिया बा, ऊपर से बढ़िया गिफ्ट महंगा वाला। अब की राखी में बस यह 10-10 रुपया से काम चलावा जानी।